साझे धाना सुतली ओ बरिया, सुबेरे उठी बोलै, सुबेरे उठी बोलाई हो। सासु आजे सपना एक देख्यो, सपना मन मोहक, सपना मन मोहक हो। सासु आजे सपना एक देख्यो, सपना मन मोहक, सपना मन मोहक हो। इतनी बचन सुने सासु तो बउहर से अरज करें, बउहर से अरज करें हो। धन होतै सुबेरे नहाओ, सूरज पैया लागो, सूरज पैया लागो। बउहरी होतै सुबेरे नहाओ, सूरज पैया लागो, सूरज पैया लागो। जिज्जी, तोहरे मजा बा तोहरे। आजकल देखो, जहाँ बैठी रहत हू, वहीं गवनई गावत रहत हू। तोहके कुछ करे धरे के रहत ना जिज्जी। घर में पतोह बाटे, कुल काम कइके धई दे रहत है, आपन बैठ के गावो बजावो, का करे के बाटे? अरे बहिनी, अइसन बात ना बाटे ललका, घर पतोहिया त हइये बा बहिनी, पतोहिया त हइये बा। ए पतोहिया न करे त के करे बहिनिया, हम करबे? हमरे बस के ना बा कुछ करे ओरे के। देखा तू जहाँ बैठ जाए तो ठेक मन ना कहत है। ए का करी बहिनी, बैठी रही थी आपन तनी मनोरंजन करत रही थे। जिज्जी, उहे तो कहत हई। अरे पतोह पाई गया हऊ, अब आपन बैठ के खाओ, अब आराम से सुबेरे सुबेरे नाश्ता चाय पाई जात हो, बैठ के खाओ, फिर खाना पाई जाबू, कपड़ा लत्ता धोए उठे तो का करे खाओ? हमरे लोग के बाटे दिन भर मरत रही, झुझु झुझु काम करत रही। हाँ बहिनी, ई तो बात हइये बा, लेकिन जनबे करत बहिन, इतनी जून होई के चाय पानी ना महोत्तर भवा। अब जो अपना करत होतेन, अपना करत होतेन, तब तक चाय पानी पी के खाना पीना खाए टन्न भा होतेन। और ये हो पतोही के राजे में, खाना पीना ना महोत्तर भा हो। देखो कब मिलत है कब ना। अरे भौजी, देखत हैं रोज सुबेरे सुबेरे कुछ ना कुछ खात पियत रहत हू, बैठी पतोह दई देत है, और कहत हऊ कि तो हम खनवा पनिये न पाए हैं। जाओ भौजी, अइसन बात करत हऊ और हरदम कुछ ना कुछ खाते पियत रहत हू। अरे हाँ सुखे भैया, खात पियत तो रहत हन सही हो, लेकिन आज अबहिन ना मिला बा कुछ। अरे आज पता न का अबहिन करत बाटे, काहीं सोए वोए उठी के उठबो ना किया। बताओ, 9 बज गया, अबहिन तक का कुछ ना पाए, अइसन बैठी हैं। का करी, भावे भजन करे लागेन बैठ के, जब कुछ ना मिला, हम कहे चलो कुछ ना कुछ करे के भावे भजन करी। का करी अब, कुछ ना कुछ तो करही के बाटे सुखे भैया। हम तो भौजी तोहका सोहरवा गावत सुने, हम तो कहे आज दुलहिन के बेटवा होइगे का। भौजी गावे बैठी हैं, लागत बाटे सुबेरे सुबेरे दुलहिन के बेटवा होइगे बा। चलत हई अब मुँह मीठ होए, जरूरे लड्डू वड्डू मंगाए के रखे होइहैं। अइसन तो बात बा ना कि भौजी लड्डू न मंगाए होइहैं जब बेटवा भा हो तो। और देखत हैं तो भौजी वैसे बैठ के गावत हैं। अरे सुखे, लड्डू कवन बात हौ? कहो लड्डू अब्बे मंगाए खिया दी, बेटवा होए तबे पइबो का? अइसन बात ना हौ सुखे भैया। अरे बेटउआ ना भरे तबो लड्डुआ पइबो। और कहियो पौते ना का? जवन कहत हो तवन बनाए के मंगाए खियाई थे, बनाए के खियाई थे। और कहि देउ तो अब्बे मंगाए खियाई दे। अरे नाही मोर भौजी, अइसन बात ना बाटे। मतलब हम जानत रहेन है कि दुलहिन के बेटवा भा होई तबे, और अइसन बात ना हो भौजी, खाए ओए के मन ना कहत हो। हमहू जानत रहन जिज्जी, हमहू जानत रहन कि लागत है कि दुलहिन के बेटवा भा हो, तब जिज्जी बैठ के गावत हइन। हमही पे पहुँची रहन, हमही से गावे शुरू कइ देहन। हम कहें कि जिज्जी गावत हइन, त हमहू लाओ गावे लागे रस्तवे में से। अरे नाही मोर बहिनी, दुलहिन बेटवा सेटवा ना भा बाटे। जनबे करत हू आजकल के पतोह कैसे रहत ही, पतोह नाही पतोहा हई। पहिले पतोह रहत रही, आजकल पतोहा हई बहिनी, पतोहा। आवे न जाए का, वह हाल रहत है। कौनो चीज कहि देउ तो सुन ना सकतीन। ए दुलहिन, दुलहिन, अबहिन चहिया ना भवा का? इतना देर होइ गे? आज कितना देर लागे तुका चहिया बनावे में? का करत हऊ, अबहिन ना बनायू? हाँ मम्मी, मैं आ रही हूँ। अभी मम्मी मैं सो के उठी हूँ, मेरा सर दर्द कर रहा था, तभी उठने का मन नहीं कर रहा था। मैं अभी अभी सो के उठी हूँ मम्मी, और चाय बना के पी लीजिए। चाय बना के पी लीजिए, ई कौन बात बा? अब हम चाय बनाई तब चाय पी, अब तोरे सबके रहत बे हम चाय बनाए के पी। हाँ जिज्जी, तो जनतू ना आजकल के पतोहन के, आजकल के पतोह कहत के लजातिन ना, कहत के ना लजातिन जिज्जी, तंचो उनके लाज शरम ना लागत। अरे चाहे तू पियो खाओ चाहे ना पियो खाओ, उनसे का मतलब बा? देख लियो कैसे कहत हैं, अब मूड़ पिरात बा चाय ना बनाए सकतिन। चाय बनाए के दई दा, तब जाए के अपन लेटा। अबहिन हमें खाए के भूख ना लागवा चाहिए, लेकिन बनाए के लावा दई दा, हम चाय बनाए के पिए जात हई। मम्मी, ऐसा है, अगर आप नहीं पियोगी तो बैठी रहो, लेकिन मैं बना के लाऊंगी नहीं। आज मेरा सर दर्द कर रहा है, जब मेरी सेहत नहीं ठीक है तो मैं बनाऊंगी नहीं। आप चाहे खुश रहो चाहे नाराज रहो। मैं बनाने खिलाने नहीं आई हूँ, आप बना के दोगी तो हम भी खा लेंगे। इतना पैसा मेरा बाप दिया है, तब क्यों आप दहेज ली थी? तब तो आप बोली थी कि मुझे इतना पैसा चाहिए, जब इतना पैसा मेरा बाप दिया है तो मैं नहीं काम करूँगी। तनी समनवा आवत हो, तनी समनवा आवत हो, देखाई तो तोहार बाप केतना पैसा देबे। आओ समनवा तनी निकर के, का चुल्हिया में से बोलत हो? हाँ मम्मी जी, मैं आ गई। बताओ क्या काम है? जब मेरा बाप इतना पैसा दिया है तो खाना बनाने के लिए थोड़ी ना दिया है। तब तो आप बोली थी कि आपकी बेटी को कुछ नहीं करना है, मेरे यहाँ नौकर लगे हैं, सब काम करते हैं। अब कहाँ चले गए नौकर सारे? का रे घुरहुआ के बिटिया, तोर बाप केतना पैसा दइ देहे बा रे, ते अपने बाप के ऊपर कूदी है। ये बुला लाओ अपने बाप का ही लागे, पूछित केतना पैसा दइ देहे बा तोर बाप। खाना न बनाए खियइहें, आ हैं रोब देखावे। इतना बड़ा पाल पलोर के हम बेटवा कहे ते आ हैं रोब देखावे। जाओ, चली जाओ अपने घरे। कि मम्मी जी, शादी करके लेके आई हो, मैं भाग के नहीं आई हूँ जो चली जाऊँगी। मैं जाऊँगी नहीं, यहाँ शादी करके लाई हो। देख लू जिज्जी, देख लू, आजकल के पतोहन के देख लो कैसे लटर लटर जवाब लड़ावत ही। जिज्जी, अपने चुप होइ जाओ, अपने मुँह बंद कइ लेओ। अगर मुँह ऐसे चलइबू ना, बात में बात, बात में बात बढ़ते जाई। ऐसे अच्छा अपन मुँह बंद कइ लेओ, ओमे भलाई हो। आज जाए अपने बाप के बलाए के लावें, देखित इनके बाप काव कहत हैं, काव कहि के बियाह के पठाए हैं। फोन लगाओ झिनकुआ के लगे, फोन लगाओ। आज हम झिनकुआ से बताइत है, ये दहिजरू क पुतऊ ला हैं बियाह के यही ताई, यही ताई ला हैं दहिजरू क पुतऊ, ये मुड़ के चढ़ाए गा हैं अपना कमाए, अपना चढ़ाए गा हैं, मैं नानी का के बनाऊ खियाऊ ना, बैठी रहू दिन भर। हाँ, हाँ, जाओ अपने बेटा से पूछ लीजिए। हम तुम्हारे बेटा को नहीं डरते हैं, तुमको डरते हैं, किसी को नहीं डरते हैं, क्योंकि दहेज ली हो, उतना ढेर पैसा ली हो तो कोई डरेंगे थोड़ी ना हम। क्यों पैसा ली हो इतना ढेर? हाँ भौजी, तबे हम कहत रहे बियाहवे करत कि पैसा लइके बियाह ना करा, पैसा लइके बियाह करबू तो ई तिवारी के घरे के नाय होए। देखा वो तिवारी के दुई पतोह आए हैं, बने के ना खियौतीन, बूढ़ा वही बनवत खियावत हिन, आ उहे भौजी तोहका रोकत रहेन, लेकिन मानू ना है। अरे, तो तिवारी के घरे थोर के पैसा ना उनके बाप देहे बाटे, 10-10 लाख रुपया एक एक जने के बाप देहे बाटे। हमरा 2 लाख रुपया दे के मोल खरीद ले हैं इनके बाप, 2 लाख रुपया दे देहेन कि जानत हैं कि मोल होई गे बाटे, ओसे ज्यादा हमार घर दुआर बना चुना बा। मेरे पापा आए थे तो आपको बोलना चाहिए था कि इतना रुपया दे दो, तो दे ही दिए होते, और नहीं तो आपको शादी ही नहीं करना चाहिए था। आप जानी थी ना कि हम पैसा मांग के शादी कर रहे हैं, मेरी बहू कुछ नहीं करेगी, मैं करूँगी नहीं। यही लागे आपन सामान लइ लो, अपने नैहरे चली जाओ। हमरे घरे में राज ठेकान ना बाटे, हमरे घरे रहो ना आज के बाद। हम ऐसे ना रख पाइब जैसे सोचा रहे हो, लटर लटर बाजा हमसे, हमरे घरे में रहबो हो। हाँ, मैं जा रही हूँ, मैं जा रही हूँ। आज तो मैं चली जा रही हूँ, लेकिन कल को जब मेरा बाप पुलिस लेके आएगा ना, तब तुम्हें पता चलेगी। जा, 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 हम पुलिस के ना डराई, जा। कैसन पुलिस, कहाँ के पुलिस? जा। मैं तो चली जा रही हूँ, कल देखना। तू जा ही लागे, जा, तू जा, तुम्हार कल्याण दूर होत है, ना रहबू ना हम केहू कहब, हम बनाए खाए लेब, जाओ। वीडियो पूरा देख लेत जाओ, लाइक शेयर सब्सक्राइब कइ देत जाया। अरे हमार बर्बाद नगर चैनल, हमार बर्बाद नगर चैनल सब देखा करा, सब सब्सक्राइब कइ दा भैया।